एक दिना भोले भंडारी बन के बृज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले शंकर, मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा संग श्याम नचे हैं, मैं भी नचूंगा तेरे संग में। रास रचेगी गोकुल प्यारी, मुझे भी भादो प्यारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। ओ गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। बहिनी, हमें लागत है, जब से सावन लाग है, तब से तुम भोलेनाथ के पूजे पाठ में लाग रहत। कहूँ देखी तो फूल तूर के लई जावा करत हो, कहूँ फल तूर के। और का करी बहिनी, अब पतोहिए घर के साफ सफाई में लाग रहत ही, पूजा पाठ के स्थान सजावे बजावे में, तो हम कही हम कुछ और नहीं कइ सकी, तो अपन फूले फल लाई जाए के, और का करी। जौने फूल एक चक्कड़ तूर के धय आइन, हम कही लाव जाई फल आपन लेते आई, तो अब ठैया भैया रे ठेलिया लगाए रहे, वही पर से लइके आई थे। अब भाई बरते रहत ही तो हम आपन कहित ला जल्दी जल्दी जुहुआए ली, आपन भूखन पियासन यहाँ और आपन पूजा पाठ कइ दिए जल्दी से ही के ताई और कइ के लाग जाई थे। तुम्हार पतोहिया नहीं रहते का बहिनी बरते बरते? कहाँ बहिनी हमार रहत, कुछ नहीं रहते, कतना कही थे यहाँ नवराता, जन्माष्टमी और जौन है करवा, सब कुछ रहा करा, आपन शिवरात्रि रहा करा, सावन के सोमवार रहा करा, कतना कही थे, लेकिन कुछ के माने कुछ नहीं रहते, का करबे करी नहीं रहते तो। अब का रहिहैं, दिन में कई चक्कर तो भूखाने रहत ही, जौने कइती से आवत उनका टठिया लोटिया में खाइन का चाही, तो फिर का रह पइहैं आए, ये इतना थोड़ा भोलेनाथ के बरते रह पइहैं, उनके जौन है कि चार दिन, दिन भरे में खाबे करत ही चार चक्कर। हे बुढ़च्चो हे, कहाँ है दिन भरे में चार चक्कर खाइत है, आए? कहाँ है चार चक्कर खाइत है? मानित कि हाँ हम भूखी बरते नहीं रहित, लेकिन कि भगवान भोलेनाथ के पूजा मन ध्यान से करी थी। अरे मंझली, कछ कहत थोड़ा वहाँ तुम्हार सास यही बतावत रही कि हाँ हमार पतोहवे नहीं रहते, अपन केहू केहू हुआ थे ज्यादा भूखा थे, तो फिर नहीं रह पाउते, कौनो बात नहीं, भोलेनाथ के पूजा करा, कहो भोलेनाथ कहा थोड़ो है कि हाँ बरते रहा तुम। अब जौन है अपन श्रद्धा आए मन में, जेके मन कहत रहत, जेके मन कहत नहीं रहते, कौनो बात नहीं। अच्छा छोटका सुना, हमरे हियाँ पूजा पाठ होए जात है, अपन प्रसाद वरसाद लिए के हुए चली आऊ। काहे ना अउबे बड़कई काकी, अउबे तो हइये, पूजा पाठ भोलेनाथ के प्रसाद लिए तो अउबे करबे। हे बड़कई अम्मा, हमहू अउबे जौन है प्रसाद वरसाद लिए, सेव बाटे, अंगूर बाटे, काव काव आए लिया, संतरा बाटे और लड्डू वड्डू बाटे, हमहू अउबे। हाँ हाँ मंझली, तुमहू आए, आए तुमहू, भगवान के प्रसाद जेहिन खाए वही का पुण्य मिले। ठीक है बड़कई अम्मा, फिर चली अपन जल्दी जल्दी सब काम धंधा कैली, तो फिर आई भगवान के कथा सुनाई। अच्छा हे बहिनी, चली हमहू, कहे से कि तुम्हरिन पतवहू के तरह हमार छोटकी है, वहू के पूजा पाठ में मन ध्यान नहीं लगते, वहू के बहुत समझावे का परत है, तबे चाहे जौन बैठे, नहीं तो भोलेनाथ के पूजा में तो वह कबो नहीं बैठत। चली देखी का करत यह, वही छोटकिन का मनावे चुनावे का परत है। सावन का महीना पावन करे शोर, जियरा झूमे ऐसे जैसे मनवा नाचे मोर। हो सावन का महीना पावन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे मनवा नाचे मोर। झिलमिल सितारों का आंगन हो, चलो आज दुइ गाना पे रील बना ली ना। या देखा नानी का हमरे भिनसारे भिनसारे के पहर या नहीं कि हाँ पूजा पाठ करें। देखत हा, न जनी कहे मा लाग गई हैं। बुढ़च्चो हमार दिमाग न खराब करा करा सबेरे सबेरे के पहर। हम कुछ अच्छा काम करत रही थी तो दिमाग खराब कर दिहे आके। जाके पूजा पाठ करतू नहीं तुमहिन सब केहू। नानी हमरे, हम तो करबे करबे, बड़की करे मंझली करे, का हुआ तुमका पूजा पाठ करे के ना चाही? हमार पूजा पाठ करे के कौनो जरूरत नहीं है, समझू कि नहीं? तुम सब जनी पूजा पाठ करा, तुम्हरे सब जनी के पास कौनो काम धंधा नहीं है, कौनो नौकरी नहीं है। हम नौकरी करी थी नौकरी, अबहीं हम नौकरी करे चली जाबे, तुम सब केहू पूजा पाठ करा। एतना घमंड, एतना घमंड, घमंड तुम्हार चूर चूर होइ जाई छोटकी, अबे तुम जानत का है? घमंड तो जौन है रावण के टूट रहा है, तुम्हार का चीज है? चलो चलो, तुम हमें ज्यादा अकिल ना बताओ। और बड़कई जीजी के, मंझलई जीजी के कह दिया फटाक से हमरे लिए लंच रेडी करें, हमें नौकरी करे जाए का है। तुम्हरे ताई लंच वेंच केहू न बनाए, तुमका जो पूजा पाठ नहीं करे का है तो अपने ताई सिया खाए लिया, बाकी बड़की मंझली हम रहबे सावन बरते, तुम तो बरते बरते रहबे ना। तुम्हार सबके न यह चीज हमरे समझ में नहीं आवती, न जनी काहे के ताई बरते रहिहैं, जौने काम धंधा कुछ न करे के परे, जो खाए पिए न रहिहैं कुछ तो कौन काम धंधा करे के परी? हाँ हाँ नानी हमरे, केहू यहके ताई बरते रहत है। हम नहीं जाए त बहिन, हमका लंच मिले के चाही स्कूल के ताई बस। तुमका केहू लंच वेंच बनाए के ना दी, अपने हाथे बनाओ, अपने हाथे लइके जाओ। हमें डेरवाओ ना, हमें डेरवाओ न बुढ़च्चो। हम इतना पैसा पाई थे, इतना पैसा पाई थे ना कि हम होटल में लइके खाना खाए लेबै, हमें घर के खाए की जरूरते नहीं है। बस बस, तुमका यही के तो घमंडे है, यही के घमंड है ना, तुम्हार घमंड देखो टूट जाई। जौन हर घंटा पैसा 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 करे रहत हू ना छोटकी, जौन है अगर बड़की और मंझली आपन आपन पैसा दई के, इतना इतना आपन गहना गीठी दई के तुम्हार नौकरी ना लगवाए होती ना, तो जौन आज तुम नौकरी करत है, तुमका नौकरी ना कर पाउतू। अच्छा अच्छा, बस नौकरी हम करी त है कि हमें बतावत यहाँ कोई सब जनी गहना गीठी दिही तो हमें नौकरी मिली है। हम पढ़े लिखे ना होई तो फिर कहाँ हमें नौकरी मिल जाती? अब हमसे ज्यादा लड़ा ना, हम का हुआ कुछ जानित नहीं आए कि जिज्जी जिज्जी करत रहू हो। जिज्जी 2 लाख रुपया के जरूरत है, पैसा दिया तबे नौकरी में हमार नाम निखरी, नहीं जौन है और सब पैसा दिए वाला है, सबका नौकरी मिल जाती है, हमें नहीं मिलत है, हमहू जब पैसा दे दिया तो हमहू को मिल जाई। अच्छा, तो यह के मतलब है अब हमें ताना दीन जाए है, अब हमें गहना गीठी पैसा के ताना दीन जाए, ठीक है। जितना पैसा हुए हमें बताए दिया, हम सारा पैसा जौन है मंझली और बड़की के दे दिया भाई। बड़ी दियन दाता है पैसा। कै बड़कई जीजी, और कवन कवन सामान लाई? अरे बच्ची, और कौन कौन सामान लावे का है? पूजा पाठ वाली थाली वाली लावा। लिया तुम दू जनी, कितना हमें हमरे नौकरी में पैसा दे दे रही हुआ है, कितना दे दे रहू गहना गीठी, लिया पैसा पकड़ा आपन। हे मोर बड़कई जीजी, यह का है छोटकी का है? यह काहे के ताई इतना ढेर के पैसा लइके आई थई, आई है? का भई छोटकी है, काहे के ताई ये पैसा कौड़ी हमें सबका दिए थे? का करी तुमका सबका पैसा कौड़ी ना दिए? रोज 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 के ताना सुनत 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 हमार जीव कचुआए गा है। जब हुए कहिए गहना गीठी ना देहे होती, जौन है कि पैसा कौड़ी ना देहे होती, तो नौकरी ना मिलते, नौकरी ना मिलती। ले अपन पैसा पकड़ा जत्ता देहे यहाँ। अरे बच्ची, हम सब तो कबो नहीं कहिन, हम सब तो तुमसे कबो पैसा के जिगिरा तक नहीं करिन। यक्को चक्कर कहिन नहीं कि हाँ, हम सब तो हमरे नौकरी में पैसा देहे अहिन। तो जौन है तुम काहे के ताई हमें पैसा कौड़ी दिया थे? तुम नहीं कहा तो सासू अम्मा जब हुआ तब ताना दिया करत ही। अबे हम बइबे रील बनवत रहिन ही, जौन है हमें सोचे बढ़िया रील बने के डाल दी, दुइन ठैया बने पाइन, जाए के डिस्टर्ब कर दी। कहत है आज सावन के सोमवार आए आखिरी, पूजा पाठ नहीं कर सकतू। हम जब हई पूजा पाठ नहीं करी तो काहे के ताई पूजा पाठ करी है? हम नौकरी करी थे नौकरी, हमें पूजा पाठ करे के जरूरत नहीं है। अच्छा, तो अब हमरे समझे आवा यह के मतलब का बात यह है। अरे तो अम्मा तुमका यह कहत रही ही कि आपन नहाए धोए के पूजा पाठ कई के तो फिर आपन लंच विंच लइके स्कूल ही चली जा। और जौन है ये हमें पैसा कौड़ी दिए वाली बात कहाँ से आ गई है? वो हमें जौन है कुछ बोली हुआ वो तो वही कह दी हुई है कि मंझली बड़की आपन इतना इतना पैसा दई के तुमका नौकरी देवाई, जब हुआ तब नौकरी कहतो तो रहत हो कि हम नौकरी करी, नौकरी करी थे, तो वही बात पे कह दी हुई है कि नौकरी जौन है इतना पैसा कौड़ी दी तो तुमका मिली ही। तो लिया आज हम तुम्हार पैसा दे देता है, और जो कम हुआ तो और बताओ, अबे हमरे बैंक में, हमरे खाता में बहुत पैसा, हम तुमका ला के जितना कहबू उतना दे दिया भाई, लेकिन आज के बाद हमका सुनाए ना पड़े कि हाँ तुम दो मिला पैसा दे या तो हमें नौकरी मिली है। हे छोटका, हे कान खोल के तुमहू सुन लिया, हम जौन कही अब। तुम्हरे पास ये जौन पैसा देहियत यहाँ ना, हमका सबका कहत यहाँ बहुत पैसा है, या पैसा कामे के जूनी नहीं काम आवा, कामे के जूनी तो या कौड़ी नहीं रही, कामे के जूनी हमारिन सबके पैसा, हमारिन सबके गहना गीठी काम आवा हा। वतनी जूनी आए के बड़कई जीजी, मंझिलई जीजी पैसा कौड़ी दे दिया जब करे रही हूँ, तो फिर आपन सबके हम सब गहना गीठी झुमकी उमकी बेच बेच के तुमका ये पैसा दीत ना, तो सही बात है, आज तुम्हरे पास नौकरी ना होते, जौन तुम या नौकरी के घमंड हमेशा दिखावा करत हो। चुप रहो मंझली, चुप रहो। छोटकी अबे कुछ समझदार नहीं है, कुछ समझत नहीं, चाहे जौन हुआ तौने बोले लागत है। नाही बड़कई जीजी, जबे हुआ तबे कहिए हम नौकरी करीत, नौकरी करीत है। अरे नौकरी करत तो का करे, केउ नौकरी करत तो जौन है कि जौने रुआ जाई मार रोवत रही पैसा कौड़ी के ताई, अगर दिए ना हुए तो आज ये नौकरी नीक करती। लिया आज ये पैसा हम तुम्हरे दू जनी के मुँहे पे मारित है, हम जात ही नौकरी करे। छोटकी इतना ज्यादा ना पैसा घमंड कर, जौन तुमका बहुत ज्यादा पैसा घमंड होइ गया है ना, या घमंड तुम्हारे चूर चूर होइ जाए, तुमका का पता। हाँ हाँ, तुम सब केहू चाहबे करत हमार नौकरी छूट जाए आए, तुम सब केहू चाहबे करत, मुला तुम्हरे सब जनी के चाहे से ना छूटे। अच्छा अब हमका डिस्टर्ब न करा, हमका बेर हुआ है स्कूल ही जाए का। धई लिया अपन पैसा, हमका तुम्हार सबके पैसा के जरूरत नहीं है। का रे बड़किया, के पैसा बहाए है आए? कहाँ से हियाँ मंदिर में पैसा आवा? उन्हीं सासू अम्मा, तुम्हार लाडली पतोहिया छोटका, उनके बहुत पैसा बाढ़ गा है। अब उनके पैसा रख नहीं जाता, हमार सबके पैसा लौटा रहती है, जौन हम सब कबो उनके नौकरी के ताई देहे रही है। अच्छा, यह के मतलब हम जौन कहिन है, वही के ताई आके पैसा दिए लागी आए। अरे, इनके घमंड बहुत जल्दी चूरे चूर होई। अच्छा, ठीक है, कौनो बात नहीं, जौन करत है भोगिहैं। तुम सबके ऊ अपन पूजा पाठ पे ध्यान दिया, आज बरते है, कुछ न सोचा विचारा। हाँ सासू अम्मा, पूजा पाठ शंकर भगवान की कीन जाए। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंत काल में भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इनकी धरो, थाल चरणों में इनकी धरो। हरे हरे महादेव शिव शंभू, हरे हरे महादेव शिव शंभू। डमरू वाला है जग में दयालु बड़ा, डमरू वाला है जग में दयालु बड़ा। दीन दुखियों का दाता, जगत का पिता, सब पे करता है भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा, सबको देता है ये आसरा। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। इन्हीं पावन चरणों में अर्पण कर जो एक बारे हुआ, अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पारे हुआ। सब पर करता है भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा, सबको देता है ये आसरा। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। नाम ऊंचा है सबसे महादेव का, वंदना इसकी करते हैं सब देवता। इसकी पूजा से वरदान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इनकी धरो। हर हर महादेव। हे भोले बाबा, हमरे परिवार पे आप आपन कृपा सदैव बनाए रखिहैं। हमरे छोटकी के भूल चूक माफ करिहैं, अबे वह समझदार नहीं है, जौने पावत तौने कहि दियत भोले बाबा। हे बड़कई जिज्जी, मोर बड़कई जिज्जी, बहुत बड़ा अनर्थ होइ गवा, अनर्थ होइ गवा। का भई छोटकी आय, काहे के ताई रोवत है? काहे के ताई रोवत बच्ची? हे मोर बड़कई जिज्जी, तुमसे का बताई, का बताई तुमसे, बहुत बड़ा अनर्थ होइ गवा। जौन है कि हमार नौकरी जाए वाली आय, हमार नौकरी जाए वाली आय। हम जौन है स्कूल में बहुत बड़ा काम धोखाधड़ी करे रहे प्रिंसिपल के साथे मिलके, ढेर पैसा खाए ही। और जौन है सबका पता चल गया है, पुलिस आए पकड़ के लइ जाए कि तो 10 लाख रुपया दियब तब हमार नौकरी बचे। बड़कई जिज्जी, हमरे समझ में नहीं आता हम काव करी। चलो भले भई, बहुत सबेरे के जौनी नौकरी नौकरी करत रहे हो ना, भले है जौन इतना गुमान रहा ना, तुम्हार घमंड टूट गवा, चूर चूर होई गवा। चुप रहो अच्छा मंझली, चुप रहो, पहले सुनाई दे काहे के ताई का भई कैसे। बड़कई जीजी, जब तो हम शाम तक का 10 लाख रुपया जमा कर देबे, तब तो हमार नौकरी बच जाए, नहीं हमार नौकरी चली जाए। ए बहिनी, तुम्हारे चाहे नौकरी जाए चाहे जौन हुआ, हम तो एक कौड़ी तुमका नहीं दे सकित। तुमका दिए गैर दिए सब बराबर है। बहुत अपमान करत हो, बड़ी जल्दी भुलाए जात हो, बाद में जौन है फिर लौटारे लागत तो फिर तुम्हारे बाढ़ जाए। हे मंझलाई जीजी, माफ कइ दिया, यही तिना ना कहा हमसे जौन गलती होइ गई, माफ कइ दिया भोले शंकर। हमें 10 लाख रुपया के बहुत जरूरत है, नहीं हमार नौकरी चली जाए। अच्छा छोटकी, तुम परेशान ना हो, परेशान ना हो, दिया कहूँ न कहूँ से तो जुगाड़ कइ दीन जाए, ना हुए कहूँ और से जौन गहना गीठी बचा है वही का बेच खोच के तुम्हार जुगाड़ कीन जाए, लेकिन तुमका 10 लाख रुपया शाम तक मिल जाए, तुम्हार नौकरी न जाए पाई। लेकिन अब धोखाधड़ी वाला कौनो काम हम सुनी ना। ईमानदारी काम सबका पसंद रहत, भगवानो ईमानदारी के काम पसंद करत। ईमानदारी से काम करे के चाही, चाहे थोड़े कमाए। हे बड़कई जीजी, मंझलई जीजी, जौन तुम्हारे सब केहू केतना अपमान करिन, तुमसे सब जनी से इतना लड़िन झगड़िन, माफ कइ दिया। हमरे सब समझ में आए गवा, सही बात ही है, सही बात ही है, पूजा पाठ करे के चाही। और जौन है कि हमारे नौकरी तुम्हारे सब जनी के वजह से लाग रही, सही बात ही है, बड़कई जीजी माफ कइ दिया। चला अच्छा रुआ ना, पूजा पाठ होइ जाए, तुम्हारे लिए पैसा के जुगाड़ हुए। हाँ तो भाई बहनी जीजी लोग, आप लोग जौन है कि आज सावन के आखिरी सोमवार आए, बरते हैं। हाँ बहनी जीजी हरी, हम तो वही बरते, हमार मंझली वह है, छोटकी नहीं ना, और लेकिन कि पूजा पाठ करत है। कौनो बात नहीं बहनी हरी, तनिक भूल चूक होई गए हमरे छोटकी से, शंकर भगवान सब माफ करिहैं। हाँ तो भाई बहनी जीजी हरियो, जौन है कि अब एक साल बाद फिर सावन के सोमवार आई, भोलेनाथ सबके ऊपर आपन आपन कृपा बनाए रखे। बहनी जीजी हरियो, अब जौन है रक्षाबंधन आवत है, अपने अपने मइके जाए के तैयारी बन गई। बहुत मिलत बहनी जीजी हरी गुड़ियन पे गई होबू तबे होबे करबू मइके पे। हम तो बहनी हरी गुड़िया के रोज गई नी, गुड़िया के रोज चली आई ना, राखी के रोज फिर जाबे। अच्छा तो हाँ बहनी जीजी हरू, बताओ जरूर कहिए वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। बोलो हर हर महादेव।